जब बाजी नया साल के गाना त कमर हिलइहैं 76 जना। या बोतल खुली अन्हारा में, धमाका होई आरा में। हे, आवा हे जान बन आवा हे जान बन ले। हमार इंस्टाग्राम में फोटो डालता मान खटाखट, खटाखट, खटाखट 3 लाइक आइस यार, डायरेक्ट 5 फॉलोअर से 3 फॉलोअर पे हो गया। हाँ, यार, जब से मलवा पटी यार, तुसे का बताई यार। ये बात तू माल फंसा लिया? महीनन होइगा पटाए। यार राजा जी। अरे यार, सब बात छोड़ा, बताओ, नवा सालवा गिफ्टिया का दियो? यार, वही तो हमहू सोचत है यार, हम का दी? तुहू माल पटाए, हाँ? तब भैया, साल भर निकचात हैं। का सोचत है इसे? साल भर? फेसबुक पे फंसाई है। यार, हम तो इंस्टाग्राम पे फंसाई ना। हम फेसबुक पे। यार, हमार मलवा जैसे एकदम दूज के चांद ही है। हमरो वाली जैसे दूध। दूध? तब। अरे यार, ये सब बात छोड़ा, जानता कैसे यार गिफ्टिया दिया जाए यार, पैसो ना निको सार। पैसवा तो यार हमरो लगा है, एको रुपया ना है यार। जानता दीपक भाई, हमरे पास एक आइडिया है। बतावा। तू हमरे घरे जानता सपेरा बन के आवा। सही कहा था, सपेरा बन के आवा, तू नाग बन के निकरिया। हाँ। तोरे दादा 100 रुपया खट से ले लीजिए। 100 ना है, हाँ। 500 मांगे, 250-250 गिफ्ट पैक करवा दे। अरे यार, देबे नहीं करी। दे दे, तू आवा तो। चला ठीक। आवा ये जान पर बन ले ला। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। दादा, तोहरे घरे सांप एक वास है और निकार तो देब, 100 रुपया लेब। 500 देबे, 2 किलो गंजी देब बेटवा, निकाल दिया और जरूर से जरूर। ठीक है, निकार तो देबे, 500 रुपया लेब, 2 किलो गंजी, कौनो बात ना जाना। ठीक है बेटवा, निकाल दिया। हाँ। 2 किलो गंजी दियब और 500 रुपया दियब, वका निकाल दिया बेटवा। ठीक है, निकार देते ही मैं। हाँ, जरूर। ठीक है, जाते ही निकार देते। जय। बाबा, कादू के नाला तपस्या करत रहे, पता चलिस इनका कि तोरे घरे में दुर्घटना घटे वाली है। और तुरंत उते ही न विश्वास हुए, देख ले बीच खोपड़ी पकड़े वही है। बाबा, ई बहुत देर से सार यहरी वहरी करता है। ललगड़ीवा है का? सारी धामिना है। तो? हैं? काम होई गवा, चला पैसा लीन जाए। बाबा, हमें लागत है ललगड़ीवे रहा सार। हट सारी, असिलवा है। चल। तोहरे बेटवा के एकदम सही कह दे, ओकर नाग पकड़े रहन। लावा पैसा दे, हम जाई। ले, लावा। 500 रुपया कहे रहे, ले ले। और गंजी बिहान खवाओ। चला ठीक है, फिर जात ही मैं। जा, जय राम। जय राम, जय राम। हमहू दे दे 10 20, हमहू इनके सब रहे। जा बे। चल सारिये, चल। कहाँ जाता है बे, लौट। यार, जब कहूँ जमा उमा के निकरी थे, टोक देत है एकदम। अब तहार जिंदगी यही बुढ़ापे में झंड हो गया, तू हमरो झंड करावत है। जानत है कि नवा साल आटे, जात ही माले से मिले अपने। ठीक। संझा के आओ। अबे काम होई गला दे। हम तो लेबे। अरे यार, तू ले तो लेहे, आई 250 रुपया तो है। कहाँ 100 रुपया देबे भाई? 100 रुपया बस? 100, ले 50 रुपया तू ले, 50 हम। चला ठीक है, जान ले। समझ में ना आवत का ली अपने मालवा के बरे। इंस्टाग्राम के माल पता लाग फराडिन हुए तो ससुरी। चली ऐसे मिल के आई। का हमर जान बहुत देर से वेट करत हिया। आवे में थोड़ा लेट होई गया जानती है। बाबू हमार बहुत बेकार आदमी है। अरे सार लौंडा आई तो। मालवा या का हमार? बाबू, तुहिन तो हो। कहते ही गिफ्ट भुलाई गई लावे। 450 रुपया बाद जौन खाए के चला खाए ल्या। मजाक ना करते। चला बाबू, बोला कुछ। काहे? अरे ये सार लौंडा निकल गया रे, भाग, भागा।